हथवा मा लिहे बाबा पियरे जनिया, खोजै लागई दुलारू दमाद रे, खोजै लागई दुलारू दमाद रे। कब तुम गयो बाबा, कब तुम लौटो, कैसे हेर्यो दुलारू दमाद रे, कैसे हेर्यो दुलारू दमाद रे। संझवा के गयो बेटी, भोरही मा लौटो, सांवर हेर्यो दुलारू दमाद रे, सांवर हेर्यो दुलारू दमाद रे। एतनी बचन सुनी बेटी रोवन लागी, नैनन ढुरै लागी आँसू रे, नैनन ढुरै लागी आँसू रे। कम भये बेटी अन धन और सोनवा, कम भये सोलह सिंगार रे, कम भये सोलह सिंगार रे। कवने गुनहिया से चुक्यो मोरी बियाटी, नैनन ढुरै लाग्यो आँसू रे, नैनन ढुरै लाग्यो आँसू रे। हथवा में लिए बाबा पियर जनिया, खोजै लागई दुलारू दमाद रे, खोजै लागई दुलारू दमाद रे। ए हमार जिज्जी, काहे रोत यहाँ एतना? अपने सबही तो विदा होइके आई हैं न। न रो जिज्जी, कहा नाई बाय, माई बाप नौ दस पतुआ राख सकत हिन, लेकिन एक ठी बिटिया नाई। का करबू जिज्जी, इहे चली आवत बाय रीत। का राजा जनक जी नाय आपन बिटिया दिहिन राजा दशरथ किहाँ? हैं? केतने सुख में रहिन ही। मुला नाही देखा, उनके करमवा में आग लाग रहा बेचारों के। इतना सब कुछ होते हुए बन बन भटकिन, आखिर में वहू से नाही भवा, आखिर में आपन जान दिए के परा। हैं? का करबो? माई बाप अपने जानत मनी के घर हियर के करत हिन, मुला करम किस्मत। का करबू जिज्जी? ए हमार बहिनी, का बताई, ऐसे बैठी रहेन, ऐसे अपने गुड़िया के बारे में सोचे लागेन। हमार बहिनी जब तक हियाँ रहिन, नाई रहा के ठीक हरुसकावे देत रहिन हमका। कहा, "अम्मा, तू तो बहिरवा करबे करत हो, घर में हम न करबे तो का तू करबू?" चाहे जैसे बहिनी करत रहिन, कबो कबो बेचारी करत करत थक जाए तो गुस्साबो करे, मुला फिर करे। कहियो गएन है चूल्हा के डाँड़ी, न संझा न सुबेरे, चाहे जितना जाड़ परे, ठंडी परे, कोहिरा परे, मुला सुबेरे उठ के हमार बिटिया कुल काम धाम करे। वही बल पे हम घर छोड़ के चली जाई खेते बारी। जानी तब चार ठौरे चउआ राखे रहेन है, आज दू ठी राखब पहाड़ होई गवाए। ए हमार जिज्जी, जानत हऊ, जतनी बढ़िया गुड़िया बहिनी रहीन ही, हमका कबो एहसासे नाय भा कि वे हमार बिटिया नाय हईन। सोचा, जब हमका कहे, "लाओ चाची, तहार बरवा बांध दे, लाओ चाची, एका कई दे।" अब्बे हम घरे हमरे अवतीन और कुछ करत रही तो कहतीन, "लाओ चाची, कराई ले जल्दी से।" हम केतनो कही, "बहिनी, रहाई दे, बैठ तय।" कहते, "नहीं चाची, तू करो, हम बैठी रही।" ए जिज्जी, तुहिन का ना, तू तो पैदा किहे रहे हो। भगवान हमरे कोखी से नाय पैदा करे हैं गुड़िया का। मुला जिज्जी, हमहू बहुत याद करी थी। जानू, जाए लागिन ही, यस भेंट भेंट रोइन ही, कहिन चाची हमरे अम्मा का ख्याल रखियो, अपनो ख्याल रखियो। जिज्जी, यही से मना नाय मानत, एक आध दिन ना तुहसे मिली त ना, जैसे लागत कुछ हेराई गवा है हमार, हमार घर में जियरे नाय लागत। चली आई थी मिले। हम कही चाहे जिज्जी खराबे लागत हो कि रोज रोज दौरी रहतीन, मुला जिज्जी हमार नाय मना मानत। नाही बहिनी, हमका काहे खराब लागे? हम तो चाही थी कि आवा, उठा बैठा, तोहरे सबका देख के हमरो जीव जुड़ात है, जानू। नहीं तो हम तो और यही उभाई रही, तो एकदम से पगलाई जाई थी। अरे जिज्जी, आँस पोछ लिया, और कुछ है ना, बस जाना कि गुड़िया बहिनी बहुत सुखे में परी हैं। यहाँ के एक बेटिया पर जात हैं कि सास और नंद जियब दूभर कई दियत हैं, जानू। बस यही सोच सोच के खुशी मनावा कि गुड़िया बहिनी जस करे रहीन, आपन करम किस्मत लेके आई रहीन। अब ऐसे बढ़िया नीक घरे परी हैं। देखा गवैया तो कितना बढ़िया मनई है बेचारे। अरे हमार बहिनी, जान लिया हमरे झिनकुओ से बढ़िया बाटे हमार गवैया। अब्बे चाहे हमरे गुड़िया फोन करे ना करे, और लेकिन हमरे गवैया जरूर फोन करिहें, हाल चाल लियत रहिहें कि मम्मी और ठीक है, का कैसे, का हुअत है, का नाही। जान लिया हम धन्य तो होइन गए हैं बहिनी। का जनी कवन करम किस्मत करे रहेन पिछले जनम में, कि एह जनम में हमें बिटिया दामाद बहुत बढ़िया मिला है। अब देखा, अब आगे चल के पतुआ कैसे मिलत हिन। अरे हमार जिज्जी, पतोहियो नीक मिले, चिंता ना करा। का बनावत हऊ जिज्जी? ई करहिया में का बा जिज्जी? हे हमार बहिनी, खोवा चलावत रहेन, जौन है थोड़ थोड़ दूध बचत है वो संझवा के, हम कहन लाव चलाई डाई। अब की दुरदुरिया चबुअबे हैं उनका चटपटा माई के, तो हम कहन का करे खरीदी, जब घरा बाय दूध थोड़ थोड़ चलाई लियई। अरे हमार जिज्जी, बहुत बढ़िया करे हो। दुकानी पर के मिठाई कौनो मिठाई हुआ थे, यहाँ में जितना शुद्ध बाटे घरे के। यही जिज्जी ना, मिठाइया बनाए तो वही में इलायची पाउडर डाल दिहो, बहुत बढ़िया एकदम स्वाद आई जात है। ठीक है बहिनी, डाल दिया भाई। भैया बहिनी, अगर आप सबका हमार वीडियो अच्छी लाग हुए, गौनई अच्छी लाग हुए, तो चैनल पर नवा हुए तो सब्सक्राइब कर लिया, कमेंट करके जरूर बतावत जाए कि हमार सबके गौनई और कहानी सब कैसे लाग। ठीक है? हाँ भैया बहिनी, जौन ललका कहती हैं उहे हमरो जान लिहा, और चैनल सब्सक्राइब कर दिया, लाइक करके जरूर जाया। और हाँ, जेका गौनई औनई सुने के हुए, आपन फरमाइश लिख के कमेंट करा, और अगले वीडियो हम गौनई जरूर गाउब। आपन नाम और पता जरूर लिखा।